निलिम्पनागनागरीकदम्बमौलमल्लिकानिगुम्फनिर्भरक्षरं मधुष्णिका मनोहरं तनोतु नो मनोवृदं विनोदिनी महानिशं परिश्रया परं पदं तदङ्गजद्विषाञ्चया प्रचण्डवाडवानलप्रभाशुभप्रचारिणि महाश्नुसिद्धिकामिनी जनावहूतजल्पना विमुक्तवामलोचना विवाहकालिकध्वनि शिवेति मन्त्रभूषगो जगज्जयाय जायताम् इमं हि नित्यमेव मुक्तमुक्तमोत्तमं स्तवं पटस्फुरद्ब्रुवन्नरो विशुद्धिमेति सन्ततं हरे गुरौ शुभक्तिमाशु याति नान्यथा गतिं विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् विमोहनं हि देहिनां सुशङ्करस्य चिन्तनम् पूजावसानसमये दशवक्त्रगीतं यः शम्भुपूजनपरं पठति प्रदोषे तस्य स्थिराङ्गदगजेन्द्रतुरङ्गयुक्तां लक्ष्मीं सदैव सुमुखीं प्रददाति शम्भुः इति।